अब की देखे बिटिया, तुम्हरे बड़की भौजी के बेटवै होई, काहे से हम बेटौना से कहे रहन, चाहे चेकअप कराए रहन। हाँ, चार चार ठो बिटिया रही, तो हम कहन अब की जाँच कराइ लियो, बेटवा है कि बिटिया है, बिटिया हुआ तो आपन ओकर आइ दियो आपन। कहन नाही अम्मा, जाँच करन, कहन नाही अम्मा, बेटवा है, बेटवा। हम कहन तब ठीक है। हाँ, जौन है, लाओ छोटकी से कहि देई, आरती के थाली वाली सजाए के लै आवे, अपने नतिया का आरती उतारब पहिले आए तब। हमरे सबके बेटवा भा रहा, त बुढ़ियावा कुछु नहीं करिस रहा, ना आरती उतारे रही, ना कुछु करे रही है। आ मोटका के बेटवा हुए का है, त बूढ़ा का देखत हा, मार मरी जाए रही है सबेरे से। माई बिटिया दाँत चियारे हैं मारे खुशी के, हाँ नहीं तो। ए सासू अम्मा, सासू अम्मा, का बनी आज खाना मा? अबहीं रुकी रहा, अबहीं थोड़ी देर रुकी रहा, हमार बेटवा पतुआ आई जाए, नतिया आई जाए, त अपने पतोहिया से पूछ के हम बताइत है कि खाना मा का बनी। ठीक है, जौन ओकर खाए के मन होई, तौन बने। अरे सासू अम्मा, तो उनका का मन कहे, उनका तो वह जौन हमार लपसी पूड़ी दीन जाइए वही खाए का। हैं, नहीं तो वो का बताइ दिया, का वो बताइ दिया कि पनीर का सब्जी, छोला भटूरा, आए पूड़ी, और ई का कुल बताइ दिया का? ई का कुल तो खाए के पइहे ना वही कुछ रोज। हाँ, तब अबहीं रुकी रहा, ठीक है? जा, जा पहले आरती के थाली सजा के ले आओ जाए, हमारे जौन हवे नतिया उतई होई, जा हाली से। बुढ़ंचा नहीं कहे, जाई आरती के थाली सजाए के ले इनके नतिया उतई होए। ए, नहीं त का जनी जौन हवे नतनिया होई जाए, तब का जनी का करिहैं बूढ़ा, त चकराए के गिरिन जइहैं। लेकिन हमका का करे के लागे, दइ दी आरती के थाली, उतारे आरती अपने बेटवा पतोहे और नतिया के। हे जी, कैसे बतावा जाई, का कीन जाई बताओ, हमरे तो कुछ समझन मा नहीं आवत है, का करी हम, हमसे तो झूठो बोले नहीं जात है। हे मोटका, पहले जौन कहे ना तौन काम करो खाली बस, ठीक है? तुम ना कुछ बोले, जौन हम कहे वह तौन हमका बोले दियो, ठीक है? और ई चेहरा पर मुस्कान ले आओ, यस लागे कि बेटवै भा है तुम्हारे, हाँ, नहीं तो को जाने ना पावे कि बिटिया भय है वहीं, ठीक है? कैसे चेहरा मुस्कान ले आई? हमका तो खुशी न हमरे बिटिया भय है, हमका कौनो तकलीफ नहीं है, लेकिन तुम्हरे घर मा जौन सबका तकलीफ है, हाँ नहीं तो। अम्मा, हे अम्मा। अरे हमार बेटवा, हमार नतिया लइके आई गयो। अरे मोरी मैया रे मैया, हे बिटिया, देख देख तोहार भतीजा आई गवा। हाँ नहीं तो, कहाँ गई छोटकी? ला तो आरती थाली लावे का दे हाली से। हे भौजी, हे छोटकी भौजी, हाली से आरती थाली ले आवो। बड़की भौजी आई गई, हाली ले आवो आरती की थाली। लाइत है बच्ची, लाइत है, मार चिल्लाए डारत हो। हले सासू अम्मा, हले आरती की थाली। हले अम्मा, हले, उतार अपने नतिया का आरती हाली से। ला दुल्हन उतार दिहन आरती, ला नतिया का हमका दे दिया थोड़ी देर। हाँ नाही तो, आ तुम चला कमरा में बैठा चले। हे अम्मा, अबहीं तुम नतिया नहीं खिलाए सकत हवा अपन। काहे बेटवा, हम नतिया नहीं खिलाए सकित है, का बात है? अरे अम्मा, का बताई, जो हुआँ अस्पताले से आवत रहेन ना, बहरा जैसे रोडवा पहुँचेन अस्पताले से निकरी के, तो एक ठू बाबा मिल गा रहे, तो वह कहेन कि जौन है, 1 साल तक का इकर सेवा पानी तुम्हार खाली मेहरारू करे का महतारी, और ना आजी, न बुआ, न चाची, और न को और इकर खिलाए नहीं सकत, इकर जौन है नहुआ धोवाए नहीं सकत, इकर तेल बुकवा नहीं कर सकत है, नहीं तो इकर पर बड़ा भारी गरह है। ई का कहत है भैया? कौन बाबा आए रहे? हाँ, नाही तो कौनो बाबा ऐसे वैसे रहे हो या कुछ कहि दिए, बस तुम पंचन का बतिया मान लिहो। अरे नाही बहिनी, कौनो यस वस बाबा नाही हुए। वहाँ हमहू का लाग कि यस वस बाबा हैं, लेकिन कई जने कहिन, कौन जौन ये कहत है, तौन सहिए बात नहीं करत है। हमसे पूछिन लड़कवा कई बजे पैदा भय जौन हवे, तो बताएन, बस वही पे कुल बतावे लागे तुरंते। तो कई जने से हम पूछबो भैन कि बाबा जौन है, तो कहेन, "नाई भैया, इकर ध्यान राखियो, जौन ये बाबा कहत हन, एकदम सही बात कहत हैं, तो इकर खास के ध्यान राखियो कि लड़का का जौन कहिन है, तो उ वैसे करत जाए आपन तुम पंचे।" हाँ, अच्छा बेटवा, तो कौनो बात नहीं बेटवा, मोटकी का कौनो काम वाम तो नाई करे के रही, तो आपन यह जौन है लड़कवा के कुल सेवा पानी करा करे, ठीक है? को छुए ओका लिए न जाए। ई कौन मेर दादा बाबा हुआ के लड़कवे? ई तो हम पहली बार सुनित हवे कि घर मा को लड़का न खेलावे, बड़ा भारी गरह हवे। हाँ, नहीं तो कहूँ और तो बात नहीं हुए। का करी सासू अम्मा, अतने दिन बाद तो भगवान दिहिन, तो ओके बदे अब तुम्हें पंचन का खेलौही को न मिली 1 साल ले। हाँ, नहीं तो हमका कतना तकलीफ होत है, तुम कतना खुश रहे सासू अम्मा, लेकिन अब का करी। अरे कौनो बात नहीं दुलहिन, 1 साल बाद हम खेलौबे, हमार नतिया नीक सुख है बस, हमका कौनो नहीं, हम कहो दसन साल ले इंतजार कर लिए अपने नतिया का न खेलावे पे, दूर से तो देख पउबे। हाँ, नहीं तो नीक सुख रहा हमार नतिया बस, और का करे के बच्चा, जाओ ले जाओ कमरा मा, आपन बैठा उठा जाए के, अब जौन है यहरी वहरी ना बैठी उठी रहो। जा रे, तुम दुनो मिला का खड़ी है? लइ जा मोटकी का कमरा मा लइ जा। ओतनी देर से बेचारी लड़िका लइके खड़ी है। देखे तुम पंचे लड़िकन के, लड़िका किनारे जाई वाई ना तू पंचे। आ ना लिही हुई हो जी, बताए दी थे पहिले नहीं तुमका सबका। ई जाने रही हो। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, नाहीं जाबे लड़िका किनारे, नाहीं ले आबे लड़िका। का करी सासू अम्मा, अब जान जातू कि बिटिया है, तो तू हमका घर से निकाल देतू। यही के मारा जौन झूठ बोलित हमरे पंचे, लेकिन अब आगे कैसे का करबे, वह नाहीं पता है। लेकिन अबहीं एक साल तो बचबे करबे, हाँ, नाहीं तो तब तक देखा जाए कि का करब आगे, का ना करबे। जा दुलहिन, जा, जा, जा कमरा में जा, खड़ी ना रहा बहुत देर ले लड़िका लइके, हाँ, नाहीं तो। ठीक है सासू अम्मा, जाइत है। ए भैया, तो काहे के काजर वाजर नाहीं लागी छथी का? अरे बहिनी, अइसन कउनो बात नहीं है, काजर वाजर लगाए सकत ह, बस खाली इका लइके तुम पंचे खेलाए नहीं सकतू। आ जौन है तेल बुकवा कपड़ा लत्ता इका नहीं बदल सकत, नहुआ धोवाए नहीं सकत हो, ई कुल तुम सब जनी नहीं कइ सकत हो। काजर लगाए के रही तो मोटका लिहे रही है अपने कुआरा मा, तुम काजर लगाए दिहो, उ महन नहीं कउनो दिक्कत है। यह पूछे रहेन पंडित से कि जैसे छठी का बुआ काजर लगावत है लड़िका के, तो कहन काजर लगाए सकत, लेकिन बुआ के कुआरा मा ना दिहो। लिहे तोहार मेहररुआ रहे कुआरा मा अपने लड़िकवा का, बुआ उनका काजर लगाए दिया है। चला, कउनो बात नहीं है भैया। हाँ, नाहीं तो एक साल बाद अपने भतीजे खेलउबे और का। चल रे छोटकी, चल बनावा जाए खाना पानी आपन। का करी भैया हो रे, अम्मा हमरी बहुत खुश रही हमें। हाँ, लेकिन का करी, बिटिया फिर भई गए है हमरे, तो झूठ बोले के परा अबहीं तो, लेकिन आगे चल के का होई कुछ पता नाहीं है। हाँ, नाहीं तो, लेकिन अच्छा भाई एक साल तो बचा रहबे हमरे सब। तावले हाल अतना खुश रहेन कि नतिया होई खेलावे के पउबे, त का जनी कौन गरह दसा हवे कि ओका खेलाइन नहीं सकित, हमरे सब जनी का लाइन नहीं सकित हवे। का जनी कौन गरह दसा आइगे हमरे नतिया पे। लेकिन चलो कौनो बात नहीं है बहिनी, अबहीं न खेलावे के पउबे, एक साल बाद त खेलावे के पउबे आपन। हाँ, नाहीं तो। मझिलकई जिज्जी, जौने हिसाब से बड़कई जिज्जी लुकवौती हैं अपने लड़िका का, हाँ, एक मिनट देखत हो, ओकरे देही पर से कपड़ा नहीं उतरती हैं, तेल वेल मालिश घर ही के अंदर कमरे में अपने करती हैं, कुछ पता नहीं लागे देती, कुछ हमका लागत है जरूर छुपावत ही छुपावत, हाँ नाहीं तो। हाँ रे छोटकी, भले बाबा कहे रहे कि और केहू नाई कइ सकत है, लेकिन तेल ओल मालिश तो हमें सबके सामने कइ सकत ही ना। जैसे हम पंचे तेल मालिश नहीं कइ सकी, नहुआ धोवाए नहीं सकित है, लेकिन बड़कई जिज्जी इतना लुकुआए काहे कुल काम करती हैं? ओकरे तेलो मालिश करी है तो लुकुआए करत ही, नहुआवत धोवावत ही तो लुकुआए करत ही। हमका लागत कुछ और बात है, जौन तो कहत तौन सहिए कहत है। हाँ नाहीं तो, अरे हाँ पंचे लिए ना जाबे, लेकिन देख तो सकित है हमरे सब जनी। सही कहत ह मझिलकई जिज्जी, हमका लागत है जरूर कुछ छुपावत हैं बड़कई जिज्जी, लेकिन कउनो बात नहीं, कतने दिन छुपइहैं। हाँ नाहीं तो एक दिन ना एक दिन सामने तो अउबे करी। अब बुढ़ियावा से कहबे तो बुढ़ियावा चिल्लाहिन लागी हमका, लेकिन कुछ तो कुछ बात तो हइये है। चल जाए दे रे, इतना परेशान हो कउनो जरूरत नाहीं है। हाँ नाहीं तो कउनो बतिया होई, कुछ छुपौते होइहैं तो सामने तो अउबे करी, चाहे जौन होए। मोटकी बड़ी परेशान रहत है, एका समझावे के परी, नहीं तो ये अपने चेहरवे से अपने उससे नहीं ना कुछ कही दिए। हाँ नाहीं तो। मोटकी, ए मोटकी, मोटकी। का बाजी, का कहा चाहत हव अब? ए मोटका, हम कहा कुछो नहीं चाहित है, लेकिन ये मेरे अगर बैठी रही है लड़िका वाला लगे, तो सबका पता चल जाए कि कौनो बात है, तब इतना दुखी हैं, हैं? तुम्हरे चेहरे से लगबे नहीं करत है कि तुम बेटवा पैदा करे हुओ, जौन है वो नाटक करत हो तब्बो, तुम्हरे चेहरे से तनिको लगबे नहीं करत हवे। हे जी, अबहीं झूठ बोल दीन गए एक साल खातिर, लेकिन आगे चल के का होए फिर, हैं? धीरे धीरे जस जस बिटिया बड़ी होए, तस तस जौन हवे सबका पता तो चलिन जाए कि बिटिया आए, बेटवा ना आए, हैं? कबले छुपाई मिले? यह कुल सोचा करित है हम कि आखिर का करी, का ना करी, कुछ समझन में नहीं आवत है। अबहीं तो छोट है, कौनो बात नहीं, छुपाई लीन जाए अपन। मोटका, जहलिक अपने सबके हाथे है छुपावे भरे का, तहलिक तो छुपाऊ। हाँ, नाहीं तो पाछे का देखा जाई, जब बड़ी होए लागे तब जौन है, कौनो दिक्कत नाहीं है, तब तो बड़ी होइ जाई, तब कौन दिक्कत रहे। अब अगर अम्मा उम्मा कौनो चीज करबो करिहैं तो उसे का मतलब नहीं करे, लेकिन अच्छा, अबहीं सबका खुशी मिलत है तो छुपाई मारे रहो आपन कुछ रोज। ए जी, हम जानित है हमारे सबके भलाइन के लिए तुम झूठ बोलत हो अपने महतारी से, अपने बहिनी होरिन से, लेकिन हम यह सोचित है कि चार ठो बिटिया उ दिन आए कहत है कि भाई के राखी बांधब, रक्षाबंधन आवत है, भाई के राखी बांधब। अब बेटियनों से हमका झूठ बोले के परत है, का करी, हमरे को समझन में नहीं आवत है जी, हम का करी? अच्छा मोटका, अबहीं रोऊ गाऊ ना, चुपाई मारे रहा, ठीक है? आ हंसी खुशी से रहे सिखाओ। का भा बड़कई जिज्जी, लड़का के तबियत खराब है, काहे रोतू हो? अरे दादा रे दादा, छोटकी आई गई। मोटकी का बोली अब जवाब दे? कहूँ यस न हो हम कुछ और बोल दी, मोटकी कुछ और बोल दिए। चुपाइन मारे रहा, मोटकिन बोले जौन बोले को होई। हाँ, नहीं तो। का भा बड़कई जिज्जी, काहे एतना चौंकी गयो तुम दूनो जने? बड़े जने चौंकी गए हमका देखी के, तुमहू चौंकी गयो। अबहीं ले रोतू रह्यो, का बात है बड़कई जिज्जी? लड़का के तबियत बा ठीक तो है? हाँ रे छोटकी, सब ठीक है, लड़का के तबियत बा ठीक है बहिनी। रोई न तो का करी? हाँ, नहीं तो इनसे इतनी देर से कहत रहेन है कि एक दिन हमका रखौनी बांधे जाए के, रक्षाबंधन आवत, तो कहत अब लड़का छोट कहूँ नहीं जाए आवे का है। तो हम कहेन कि आपन एक घड़ी के लिहे चले, आपन लड़का जौन हवे लिहे चलबे। अब जैसे बनता नहीं बनत है अबहीं तो नहीं जाए सका जाता है, लेकिन आपन जौन हवे एक घड़ी चलबे, बांध ही होबे चल के, तो वही पर बोलत रहे हैं। तो बहिनी है, भाई हुए, साल भर के त्योहार हुए, ना जाए पउबे तो रोवाई ना आए। हाँ, उ तो हइये है बड़कई जिज्जी, साल भर के त्योहार अउतै है, जौन है रखौनी भाई बहिन के। हाँ, नाही तो यहू अपना जाए मिले नैहरे तो जौन हवे रोवाई तो उबे करत है। हे बड़कई जिज्जी, हम पूछे आएन है कि तुम्हरे ताई का बनाई दी, जौन है हरीरा बनाई दी कि लपसी पूड़ी बनाई दी, का खइहो तुम? लपसिन पूड़ी बनाई दे बहिनी, वह ठीक लागत है किंचा भाई। हाँ, नाही तो। मोटका कुछ छुपावत ही दूनो जने। हमार अवजिया सुनते दूनो जने चुपाई मारि लिहिन। अक्के से चौंकि गए, जान परे इनके सबका कौनो राज खुले वाला हुए, झूठ पकड़ा जात हुए। हाँ, नाही तो कुछ तो बात हइये है ई लड़िका का लइके। देखे मोटका, कही तो है हंसी खुशी से रहो। हाँ, नाही तब या तो कुल पोल पट्टी खुली जाता है, आ जाई, कुल मार तू मरती विध्वंस कइ दिए तू। हाँ, नाही तो अब हंसी खुशी से रहे मोटका, बताए दे रही हम तुमका। ठीक है जी, उ तो कहा छोटकी सुने नहीं पाइस हमार तोहार बात कही। हाँ, नाही तो। आ इका कुल के ध्यान राख्यो मोटका अच्छे से, जाने समझ्यो, केहू से बातचीत करत के ध्यान रखा करियो। आ लड़कवा का जौन है बाहर ना नहुआई धोवाइयो। कतनी सुंदर हमार बिटिया है, लेकिन हम केहू से कहि नाहीं सकित बहिनी कि हमार बिटिया आई, बेटवा ना आए। लेकिन का करी बहिनी, अब कहि द्याबे तो ये घर मा बहिनी रहै के नाहीं मिली, रहै के यह जान लियो। पहिले से चार ठो बिटिया हैं हमरे, हाँ नाही तो पचई जो बूढ़ा सुन लेती बहिनी तो बेहोशै होइ जाती वह जौन है। लेकिन का करी बहिनी, अपने हाथे को थोड़ा है कौनो चीजिया, हमका कौनो दिक्कत नहीं हमरे बिटिया भय। तो का कहूँ, आज के जमाना में बेटवन से कम है बिटिये, बिटियो आगे रहत ही हर उमहन। लेकिन बहिनी ये घर मा जौन है बिटियन के कौनो मान जान उतना नहीं हवे। कुछ तो बड़कई जिज्जी छुपौतै हैं, बतावत नहीं है, कौनो तो बात हइये है। का भे रे छोटकी, का जौन है बड़बड़ाते चली जात है, का के छुपावत है? हे बूढ़ा, अब्बे कहबा तो तू हमार बतिया मनबा न करिहो, लेकिन हमका लागत है बड़े जने बड़कई जिज्जी ई लड़िकवा के लइके कुछ बात तो छुपौतै हैं, चाहे जौन बात हुए। कौन बात छुपावत है? हैं? कौन बात आय छुपावत है? लड़िका के लइके का छुपइहैं रे? हैं? हमका पता है बूढ़ा, तू हमार बतिया को थोड़ा मनिहो, तुम काहे अन्हराई गई है नतिया के उमहन? हाँ नाही तो, लेकिन तुमका नहीं देखाई द्यात है। कुछ तो ऐसन बात हइये नहीं, एक बात बताई दियो। ठीक है, हम पंचे लड़िका नहीं खेलाए सकित हवे, जौन तेल मालिश नहीं कर सकित, तुका नहुआए धोवाए नहीं सकित है, लेकिन का बड़कई जिज्जी है कमरा के अंदर उकर कुल सेवा पानी करें, वहीं नहुआए देती हैं, टब ले आए हैं बड़े जने बड़ा के, वहीं नहुआए देती हैं, वहीं लड़िका के जौन हवे आपन कपड़ा लत्ता पहिनाए देती हैं, वहीं तेल बुकवा वहीं घर के अंदर कइ देती हैं, कमरवा के अंदर, बहरवा तो लउबे न करती लड़िकवा का। काहे? काहे के नहीं लउती, बताई दियो। अरे नल पे लावे, नहुआवे, धोआवे, का हम पंचे देख लियाबे तो कुछ होइ जाई? तो बतिया बड़ छोटकी भौजी सहिये कहत हैं, जौन है अतनो का छुपावे का, हाँ नाही तो। हे नानी नहीं के, साल भर नहीं इंतजार कर पउतू का, हैं? जौन जस करत मोटकी ना, ओका वैसे करे दियो, ठीक है? ओकरे उमहन ना लागे जाओ तुम पंचे, जौन है, हाँ नाही तो, कौन पता बाबा जौन बताए हुए करत हैं, आपन वैसे करे कहे हुए तो आपन करे दियो, काहे कतना ज्यादा करी जाती है तुम पंचे, हैं? बहुत ज्यादा जासूसिन बनी हो। हमका का करे के बूढ़ा, हमका जौन लागत तौन हम कही दिहन, और हमका का करे के, कुछ तो बात हइये है, चाहे तुम मानो चाहे ना मानो। का रे छोटकी, अबहिने बूढ़ा से का करे के बोले लाग? हाँ नाही तो, अब बुढ़ियावा तोहरे पर रिसिहिन परी रहे हरदम में, यह जाने रहियो। हे मझिलकई जिज्जी, जौन बतिया सही है तौन सही है। अबहीं जौन है बड़े जने और बड़कई जिज्जी बतुआती रही कमरा मा, आ जैसे हम गए तैसे सब जने चौंकि गए, चुपाई मारि लिहिन। आ बड़कई जिज्जी रोतो रही हमें, समझ्यो? कुछ तो बात हइये है, चाहे जौन बात हुए। अभी नहीं जाइत का बात है, लेकिन कुछ तो हइये है जौन बड़कई जिज्जी बड़े जने घर मा छुपावत हैं। देखत बिटिया, ई छोटकी के देखत दिमाग खराब होइ गवा है। अरे हमार बेटा पतोहिया काहे का छुपाई कौनो बात? अब बाबा कहे हैं तो ओका बात माने के परी ना, तो यही के मारे कमरा में हर चीज करत लड़िकवा के। 1 साल के बात है, अपन 1 साल ओकरियों के बदिया तो अपन खेलबे कूदब करी बाहर हमार नतिया। हाँ, उ तो बात सही है अम्मा, लेकिन जौन छोटकी भौजी कहा थी, तो वह बतिया तनी गलत तो नाई हवे। हाँ, नाही तो आखिर हम पंचल लाई नहीं सकी, तो ओकर तेल मालिश नहीं कर सकी, तो कर नहीं सकी थे, लेकिन का बड़काई भौजी का बहरवा लाए के नहीं नहुआ धोवाए सकती? जब से ले आए है, तब से जान ले 2 महीना होइ गवा है, वही कमरा में ओका लिहे बैठी रहत है। तू बौरानी, आय? तू बौराई गे अपने जन है छोटकी भौजी खान, आय? बौराई गे रे? है तो बड़ी दिक्कत है अम्मा, तुम एक्के वरिया से सोचत हो, हाँ नाही तो, आ दूनो वरिया से नहीं सोच पाऊ तू। अरे कम से कम एक वरिया से ना सोचो, दूनो वरिया से सोचो। कौन पता जौन छोटकी भौजी कहत हुआ वह बतिया सही हुए, हाँ नाही तो। देखत ह बहिनी, हमरे घर में सबके केस बुद्धि भरभ्रष्ट भय है, हैं? एकदम से बताओ, अब ओकरे बेटवा भय तो का छुपाए? अरे जौन बाबा कहे हैं तौन करत बा बेचारी आपन, का करे? अतने चार बिटियन के बाद एक ठो बेटवा भगवान दीन है, तो वह में चले यहर वहर कर दिए, तो जौन हवे कुछ बात होइ जाए तो का करे फिर? हाँ नाही तो।